अरे बहिनी, जल्दी जल्दी चल, जल्दी जल्दी, नाहीं तो कहूँ से पुलिसवे फिर आइ जइहैं, जानबे करत हो अन्यन का रखवाही करत हैं। मान ला पुलिसवे ना देखिहैं, अपने घर जौन ठी बेवड़वा बाटे, अगर ऊ देख ले बहिनी तो जान ला पुलिसवन से ज्यादा खतरनाक बाटे। हाँ, अबहिन घरे ना आए हैं जिज्जी, का जानी कहाँ हैं। फुरे बेवड़ा हैं, जैसे कहत हो वैसे फुरे हैं जिज्जी। अबहिन तक का जानी कहाँ हैं, 12 बज गए, उनके घरे आवे के जोन नाई भय बा। हाँ, हाँ भौजी, जल्दी जल्दी लेके चलत हई। कहाँ हो हमार मेहररुआ भौजइया? हमरे बहिनिया के लियाइ के जात बाटिन एतनी रात के घरा मा से। उ के आदमी है? एठी लड़किया के देखत हई, सोवाए के लइके जाती हैं। आज हम पीछा करब, देखी ते सब कहाँ उ लड़किया के लइके जाती हैं। लागत बाटे कौनो नशा वशा गोली ओका खियाए हैं। नाही, नाही, कल्हिया हम दरुइया पियत रहे, केहू केहू कहत रहा कि तोहरे घरे एठू लड़किया के मर्डर होइ गई ब्या, तहार भौजी, तहार बहिनी, तहार मेहरारू मिलके करे हैं। का सुहे लड़किया त नाय है जौने के मर्डरिया करे हैं? लागत बाटे वही के लाश है, लइके जाती हैं। अब जात ही लागे पुलिस का बताई के आइत है, पहिले देखी ते सब लइके जात कहाँ हैं। अब देख ले हमरे घरे के मेहरारून के हिम्मत, इतनी हिम्मत ब्या कि आदमी को मारू डारेन और राते रात ओके लाश ओश गायब कई देती हैं। अरे भैया, अरे भैया, तो हमार कौन भरोसा बा, हमहू कहियो मार सकत ही। आजकल तो वैसे देखत है देश भर के कहानी चलत बा कि अपने पति का नीला ड्रम में बंद कई देत बा मार के, आ केहू लइके गाड़ी पे घूमत बाटे, दुई चक्का पे लाश फेंके ताई। आजकल तो भैया बहुते डर लागत बा मेहरारून से। दारू भले पीत, लेकिन इतना बुद्धि हमरे बा कि मेहरारून से ई बात छेड़ब ना। अगर ये अब्बे कह दियब ना, तो इन्हन का पता हमरो रास्ता लखत रहें, कहियो पावे हमहू के भोग के धई दिए। हम ई सब बात पुलिस से कहब। हे बहिनी, हे, हे, ये जंगलवा है, यहीं कहे रहने जिज्जी। बस बहिनी, बस, अब लाई के इतना दूरे कई उठा बाटे, भी फेंक फेंक भाग चलत जा। अब चल के हाथ गोड़ धोए धोए सब जनी सोई ल्या। हैं जिज्जी, चला, करे निमहुर काटे के जाते, रात रात हमरे सबका जागे के परत बाटे। निमहुर काटू, अगर ये गलत काम न करे होते तो काहे कि इनका मारी जाता है। गैन, गैन है या धरू, यही के मनई रहन है। अब बहिनी ऐसन बाटे कि भाग चलत जा। हाँ भौजी, चला, केहू देखे नहीं अपने सबका। अच्छा, तो इनके सब लाए हैं ये जंगले में फेंक आए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ई लागे हम पुलिस के पास जाइत है, अब्बे इतला देइत है, नाहीं तो भैया कौनो दरा नाहीं बा। हमरे घर के मेहरारून हमहू के मार सकत हैं, अगर एकरे बारे में कौनो बात कह दियब तो मार के भैया घरे में गाड़ देइहैं, के देखत बाटे। आजकल के मेहरारू के ऊपर एक पैसा के भरोसा नाहीं करे लायक बा। अब जाना बहिनी, जीव में जीव भा, अगर पुलिस ना आए ना तो 2 दिन में इनका चील कौआ खाए खाए खतम कई देइहैं। जाने ला बहिनी, घरे में से लाश निकाल पाए, अब चैन के नींद सोइब। 2 दिन से छोटकी रात भर नींद ना आवत रहा, रात भर यह हमरे दिमकवा में रहे, कहूँ पुलिस वाला लसिया पाई ना जाए। सही कहती है वो जिज्जी, 2 दिन से नींद ना राती भरे आवत रहा। ऐसन बाटे पोकई, जल्दी निकरा, नाहीं तो मेहरारू क हाथे लग जाब्या ना, तोहार जान न बचे। घर के मेहरारून कसाई होइ चुकी हैं। हे भगवान, हमरे सबका बार बार बचाई दिहा, तोहार लाख लाख शुक्र बाय भगवान। अब आज के बाद चैन के नींद सोइब, चैन के, कुल घर से संकट कटि गए। ये छोटे दरोगा, आज किसी भी हालत में, आज किसी भी हालत में उन औरतों को रंगे हाथ पकड़ना है, चाहे जो भी करना पड़े, लेकिन आज उन लोगों को पकड़ना है तो पकड़ना है, और वो लाश कुछ भी करके ढूंढ के निकालना है। सही कह रहे हैं साहब, आज तो कुछ भी करके उन लोगों को पकड़ना है, चाहे जैसे। जान रहे हो, लोग एकदम मनबढ़ हो गई हैं। बताओ, किसी का खून भी कर दी, लाश का भी पता नहीं कहाँ लाश ले जाके छुपा दी। उन लोगों का तो एक बार लाश मिलने दो ना, वो सजा दिलवाते हैं कि पूरा जीवन वो लोग जाके कोर्ट में अपना चक्कर मारेंगी, तब भी वो लोग छूटने लायक नहीं रहेंगी। इतना धारा पे धारा लगा देंगे कि वही लोग समझेंगी, क्योंकि बहुत परेशान करके वो मोटी औरत रख दी है। सही कह रहे हो छोटे दरोगा, मोटी औरत बोलती भी बहुत है, खून भी की है, क्योंकि वो बच्ची जो बताई थी वो झूठ नहीं बोली थी, वो आँख का देखा हुआ बताई थी। देख रहे थे कितना डरी थी वो बच्ची, खून भी की है, फिर भी ऊपर से बात भी करती है, कितना लटर लटर बाजती है। देखते हो उसका, देखते हो उसका रोब, कैसे बोलती है। मैं तो बहुत गुस्सा आती है उसके बात पे, लेकिन क्या करें, क्योंकि रंगे हाथ पकड़ नहीं पा रहे हैं। अरे, अरे साहेब, अरे साहेब, अरे साहेब, जौन खुनवा भय नाय रहा है के कहत रहा है, अरे साहेब, हमरेन घरक मेहररुए करे हैं, हमार मेहररुआ, हमार भौजैया, हमार बहिनिया, अरे तीनों मिली मिलके करे हैं साहेब। उन्हें के ऊपर कौनो विश्वास नाय बा। जब उन्हें दूसरे के मार के हजम कर सकत हिन, तो एक दिन हमहू के मार देइहें। कौनो विश्वास नाय बा साहेब, उन्हें का लाइ के जेल के चक्की पिसावा। सही कहत हई साहेब, लाइ के उन्हें का जेल में करा तो जेल में रहे, उन्हें घरे रहे लायक ना हई। ये हमें भी पता है, कोई मोटी औरत ने फुसलाए और बहला के सबको उस रास्ते पे लाई है कि जिससे उस लड़के की मौत हुई है, लेकिन लाश नहीं मिल रही है, इस कारण हम लोग चुप बैठे हैं। अरे साहेब, आज हम अपने दोस्तन के साथे बैठ गए रहे दारू पिए, आए हैं 12 बजे रात के घरे और देखे तो हमरे तीनों जनी मिल के लाश लइके जात रहिन घरे में से निकाल के साहेब। और साहेब, जवन पूरब को टोलवा के उहारियन उहै अहिरौटिया बा, अहिरौटिया के उहारियन बड़का जंगलवा नाय बाटे साहेब, नदीवा बिचवा कहीं बहात है, वही जंगलवा में फेंक के आए हैं। और जल्दी से जा साहेब, तो पाई जाब्या। छोटे दरोगा, छोटे दरोगा, जल्दी से उस जंगल में चलो, नहीं तो लाश कहीं इधर उधर गायब हो जाएगी, फिर नहीं हाथ लगेगी। जल्दी से चलो। हाँ साहेब, हाँ साहेब, बचाइ ला, नाहीं तो उन्हें जान लिहैं, हमहिन बताए ही, हमहू के मारि डरिहैं। आजकल साहेब देखत हया कि मेहरारू अपने आदमी को मार मार के अपने पति का कहूँ ड्रम में भर देत हैं, कहूँ गाड़ी पे लइके घूमत हैं, कहूँ यहर वहर लाश फेंक देत हैं। तो साहेब हमरो कौनो भरोसा ना बाटे, कब हम्मे मारि न डारें। एक नाते साहेब हम पहिले से तोरे सबका सतर्क कइ दियत हई। तुम डरो मत, अब वो लोग तुमको मार नहीं पाएंगे, कुछ भी नहीं कर पाएंगी। बस वही लाश मिलने दो ना, देखो उन लोगों को कैसे हम हवालात का चक्कर कटाते हैं। अरे बढ़िया होइगे, बढ़िया होइगे, भगवान बताइ देहे, नाहीं तो हमहू न बचित। साहेब, साहेब, सच में वो आदमी बताया था। देखिए, देखिए, लाश यहीं पड़ी है। चलो जल्दी से लाश को लेके चलो, पोस्टमार्टम कराओ, हम उसके घर जाते हैं। ठीक है, ठीक है साहेब, आप जाइए, हम पोस्टमार्टम के लिए लाश भेज दे रहे हैं, हम वहाँ रहेंगे, आप जाइए उसके घर। हाँ, तुम लाश को लेके चलो तो। अब देखिए उन लोगों को हम कैसे सजा दिलवाते हैं। अभी वो लोग मेरा नाम नहीं जानती हैं, मेरा नाम है चिरकुट। मैं जिसके पीछे पड़ता हूँ ना, उसके पीछे हाथ धो के पड़ जाता हूँ। आजकल का ज़माना देखिए, देखिए कितना औरत अपने मनमानी हो गई हैं। जिसको चाह रही मार के फेंक दे रही हैं, जिसको चाह रही मरवा दे रही, जिसको चाह रही ब्लैकमेल कर रही। पहले तो बच्चे ही करते थे, लड़के करते थे, अब तो औरतें घर की करने लगी हैं। भौजी, भौजी, आज मजा आए, चैन के नींद सोए जानू। अब चला चिप्स खाई लेई। कहाँ गइन छोटकी भौजी, नाय बुलाऊ? हाँ बहिनी, अब जौने जंगल में फेंक के आई ना, वो जंगल में केउ शंका ही न करे कि जंगल में केउ लाए होए, लाश वाश फेंके होए। आज तो मजा ही आए। आवा, आवा बहिनी, आवा, आवा, तुहिन के लख जात रहा। अरे मोर जिज्जी, अरे मोर जिज्जी, पुलिसवे आवत हैं फिरू। अरे ते आवत हैं नहीं, आवे न दे, तू का करिहैं आई के? नाही जिज्जी नाही, उन्हन का सबूत मिल गया बाटे कहूँ से। हे मोटी औरत, अब तुम्हारा खेल खत्म, जान रही हो? जितना खेल तुमको खेलना था खेल चुकी, अब तुम्हारा खेल खत्म। और जो रखी हो खाने पीने के लिए ना, वो सब फेंक दो। अब तुम लोगों को चलना है जेल में। अब चलो उसी जेल में हम बताते हैं तुम लोग क्या खाओगी क्या नहीं। उस बच्चे की जान लेके और तुम लोग यहाँ जश्न मना रहे हो लाश फेंक फेंक के। तुम लोगों को क्या पता था कि हम उस बड़े वाले जंगल में फेंक देंगे तो ये लोग नहीं पाएंगे? तुम लोग कहीं भी रखो, लेकिन हम लोग ढूंढ के निकालेंगे, क्योंकि हम लोग भी इस देश के नागरिक हैं, इस देश के पुलिस हैं, इस देश के रक्षक हैं। काव कहत है इंस्पेक्टर साहेब? काव कहत है? लड़कवा के लसिया मिली गे? अरे हम का जानी लड़कवा के लसिया वसिया? ए मोटी औरत, अपनी औकात में बात कर। तुम किससे बात कर रहे, तुमको पता है? अब चलो जेल में, वहीं बात करना, वहीं तुम अपने आप को शरीफ बनना, जितना शरीफ बनना होगा। काव कहत हो इंस्पेक्टर साहेब? अब जेल में जाबे? दरोगा साहिबा, ऐसे लोग नहीं मानेगी। इन तीनों लोग के हाथ में हथकड़ी लगाओ और लेके चलो, लेके चलो, वहीं अपना सफाई देंगे जितना सफाई देना होगा। अब तक लाश नहीं मिल रही थी ना, तो बहुत पिटिर पिटिर कर रही थी ये लोग। अब लाश हाथ में लग गई है, अब देखते हैं इन लोगों को कौन बचाने आता है। इन लोगों की ज़िंदगी हम सरा देंगे जेल में। ये लोग क्या समझी हैं, किसी का जान लेंगी, किसी का खून करेंगी? अगर बच्चा कोई कुछ गलत कर रहा था तो ये लोग क्यों नहीं पुलिस में इतला की? इन लोगों को आके पुलिस थाने में कहना चाहिए था। अरे इंस्पेक्टर साहेब, केहू मारे होए के हमरे नाम लगाई दिहा, का जनी के मारे बाटे, आइके हमार नाम लगाई दिहा। केहू नाय मारे बाटे महारानी, तोहरे सब मारे हउ। लसिया रतिया के लइके जात रहू है, हम देखे नाय रहे, हमइन गए है के साहेब से बताए है। आज तोहरे सब ओका मारे हउ, बिहान का हमहू के मार के दफनाई देबू, कौन भरोसा बाटे? मेहरारू के ऊपर भरोसा वरोसा नाय करे लायक बा, पूरा भरोसा टूट गया। अब जिज्जी, सफाई दे कौनो फायदा नाय बा। अब और सफाई मत देना, कोई सफाई हम सुनेंगे नहीं। बस बात यही है कि हथकड़ी न लगाना पड़े, तीनों लोग सीधे से चलो। जो सफाई देना होगा, जो बेकसूर बनना होगा, अपना कोर्ट में जाके बनना। आई हैं बड़ी सफाई देने वाली।